करी बचवा लोग, कहित है अपने पतोहियन सेती, जजमानी सम्हारि लियो। अब बुढ़ौती मा करिहाँव टेढ़ होइ गए, लाठी लइकर चलित है निहुरे निहुरे, लेकिन हमहीं से जजमानी करावत ही कुल। अरे या निरहू क माई, अरे कहाँ हयू हो? अरे घिसई किहाँ दुलहा बासी खात है, बिजाय दीत है। अरे हम नाउनी ठकुराइन बोलित हो। अरे बड़े दिन बाद हर देखानियो, कहौ नाउन ठकुराइन, हाल चाल? काउ जोरे जोरे बोलावती रहियो, वही कनैया मा ठाढ़ होई का? अरे का करी हम बुढ़िया बेचारी, पतोहिया शिकारी निकरी गए। हमसे कहई बूढ़ा पानी भरी लावा, पानी भरी लावा, हाँ पानी भरी लावा। अपना तौ सूतई पसारी, पतोहिया शिकारी निकरी गए। का करी हम बूढ़ा बेचारी, पतोहिया शिकारी निकरी गए। ई तौ कहौ निरहू क माई, अजमाने जजमाने संवारी का चार पैसा कमात है। अगर इहौ न हथवा मा हुअत, तब कवन दशा करत हमार बेटवा पतोह। अजा नाउनी ठकुराइन, बुढ़ौती मा एतना टेंशन लेवे का जरूरत नाई है। उनहू लोग के आगे बाल बच्चे हैं, ऐसे करिहैं तब थाह लागी, आपन दिना भुलाए जात है सब। अरे हाँ, यह सही कहत हो। ये दादा, जैसा मम्मा लगा ठाड़ी बहन, तैसा बड़की भौजी आवत रही, कानी कहाँ घूम परी। ए भौजी, ए बड़की भौजी, कहाँ जात हो? हमहू के लइ लियो। काउ हरदम भौजैयन के पीछे परी रहती हो, जाए दे जहाँ जात ही। अरे हे बहिनी दतुला, अरे रोको, रोको दादा, अरे अपने भौजैयन का रोको। अरे घिसई बाबू किहाँ दुलहा बासी खात बा। अरे गारी गावे चले खाए, बिजाय लइके आ है बचवा, बोलाओ अपने भौजी लोग का, कौने ओर जात ही। अरे अइया तनिक धीरे जाना, गिर परबू, मुँह भर माटी खाई लेबू, मारे हूँ सिल्लक भगियो जोरता है। अरे नाउने ठकुराइन, हम कैसे कही, वह हाल हमरो है जवन तहार। बुढ़ियन का क्या पूछत है, सबही तौ सोचत ही हम सदा जवान रहब। अरे पतोहिया कहई बूढ़ा घरवा रखावा, घरवा रखावा, घरवा रखावा। अपना घूमे गौआ बाजारी, पतोहिया खिलाड़ी निकरी गए। काउ करें कुल बुढ़िया बेचारी, पतोहिया शिकारी निकरी गए। अरे फेमसी जब आवे पान दिन खनवा बनवावई, खनवा बनवावई, हाँ खनवा बनवावई। अपना करे फोनवा से यारी, पतोहिया शिकारी निकरी गए। यह सोटवा भिड़ाई दिया करो गद्दा से, भिड़ावती होबे नाई करबू। तनिक शासन कसब जरूरी है। अरे जतो तू देखबू कहबू बड़ी सोझ सुघर पाहियो, लेकिन ओकरे सोझईपन मा बड़ा जहर भरा है। जवन गरियावैली रेटिया कई कई। कहो नाउने ठकुराइन, तू तो पतोह क बड़ा गुणगान गावत रहू पहिले। अरे दादा, अबहियो गाई तो बकिर सर से ऊपर होत ही तो का करी। भौजी, भौजी ना, हम जानी कौनो ओर जात ही, वहीं जात रही, जहाँ नाउन काकी बिजैया लइके आही। और कहो नाउन काकी हाल चाल? अब अच्छा, जैसा कटे ठीक है। हे अम्मा, चल रे, चल गरिया गाय आवा जाए, यही बहाना बियाह गौन दुइ चार ठो गाँव परा, चल चकल्लस है, चल गारी गावा जाए, चल भौजी, भौजी गाई। अब हम्मा का लइ जाबू बुढ़ौती महिया गाना साना गवावे? वल्ले, कोनो जमाने में नहीं गावा ना। चल रे अम्मा, तनन पुराने जमाने में गनवा गाय देलू ना, तो दुल्हवा उल्हवा उनके चार हाथ, मने का बताई, खुल के नहीं कही था, फाटे लागत है। अरे अच्छा, तू चलो, तहार भौजी लोग गई, अब आई था, आई पाइप तो आई बा। दिन भर भौजाइन के पीछे लाग रहत ही। आओ तनी के हरिया चली आओ, कनैया में ना ठाढ़ी रहो, तर तबीयत खराब होइ जाई। अच्छा हो निरहू माई, हमें चलाई दियो, दुइ चार घर और बाकी है, जाई दई बिजैया। अच्छा ठीक है, चलो आज कहियो मिले हो तब खोली के अपन मन हल्का कइल हो हमसे। बड़ी होशियार देखाथी निरहू माई, ये अपने घर का बात ना बताना, हम बताई है ना, अपने छुपाई लेथी, हमार बात लिया चाहती। तू तो नाई एको टोक कुछ गाय बजा के सुनाई हो निरहू माई। अरे दादा, तुहैं बिजैया देवक कही गा है, बिजय दियो कि खड़ी होई कहीं हमसे तू गाना सुनबो। हे हाँ, हम तो भुलाए गए हन बिजय देवे निकरी है। देखो ऐसा हंसिया ना आए रह जात। हाँ तो जाओ कहियो दूसरे घरी गाना हमसे सुनियो, जाओ अपने जय बिजय दियो। बूढ़ा है ना गाना सुनाई। अरे साजन मेरे, साजन मेरे, साजन मेरे, साजन तुअर दुल्हन सजाइब हम। हे तुअर दुल्हन सजाइब हम। ऐसे दहिजरे डिजवा मा लगावल फिल्मिया। लाओ दादा जाई गारी गावे। अरे हाँ, दतुली बोलाए बाय। अरे या मोटका भौजी, अरे या मोटका भौजी हो, अरे कहाँ हयू हो? का हुआ है मंगरू भैया, का हमरे भौजी के जोर जोर बोलावत हो? कहाँ गई वह? हमरे लोग तो गोल बना के जात रहन घिसई किहाँ दुल्हा बासी खात है, गारी गावे, काहे? अरे या पहिले बोला के हमरे लगे लाओ। ये दादा, कवन बात ऐसन होई गए, मरत है मंगरुआ। इतना काम अकड़त हो, बोला के लाइत है। यहीं रुका रहो। रुका है, ये है, रुका करती अइला है। मरत है मंगरू ढेर, मनो कोनो बात है, जाई बोलाई भौजी। या बड़की भौजी, बड़की भौजी हो, अरे दौरी आओ, या मंगरू भैया यहाँ काट का तुम्हें बुलावत हैं। अरे मंगरुआ बेराम बाय, लाठी लइके ठाढ़ बाय, भौजी से बताई दी, बड़ा बुरा हाल बाय। हो देखो, कैसे बढ़ा चढ़ा के बोली दतुला, हम कहाँ लाठी लिहे ठाढ़ हई? आवत ही तो हैं, आओ आज नाय बचबू। अरे, ऐसन एंट्री मारी भौजी फक्कड़ के साथे कि जान परे मंगरू डेराइ जइहैं। अरे मंगरू भैया चुपाई मारो, हम बूझि गएन तू काहे आओ। तो काहे इतना डेराइ के धीरे धीरे कनवा में बोले चली आयु? अरे भैया जानी था तगदवे करे आओ, केहू नाई जानत ही तोसे उधार लिहे रहन। देखो भौजी, तोहरे तीनों जनी का आदत बहुत खराब है। का ललका भई, का दखिनहा, का तू, तोहरे लोग जब मन कही तब टांग उटेरे हमरे लगे चली आवली उधार रुपया पैसा मांगे। अब आज हमरे खाए के नाई रहि गा है। सारे कहीं हमें दानो पुण्य नाई करे के चाही कि दया कइके केहू को उधार दइ दियो तो अपना भीख मांगो यार बाहर। लाओ दियो, नेवता ही परा है, हम जाए के बियाह के नेवता करे। आ जाओ भैया, नाको दादा तुमसे उधार मांगे रहन, हम नाई जानत रहन ऐसने बीच में तू मांग लेबो कि हमरे रहबे नाई करी। आ मंगरू भैया चाहे जौन किरिया खवाए लो, कहा गंगा उठाए ली, चवन्नी ना है हाथ हम। उहे चाहत हो कि अब हमरे दतुला ननदियो और हमरे देवरानी ललका जाए के बूढ़ा से कह दे, चार टोक बूढ़ो हमें बोला गरियावा। भैया जब होई जाई दई देब तुहा, 500 रुपया तो लिहे हई, कहूँ 50,000 या 5 लाख तो लिहे नाई हई। तो हम नाई समझित है भौजी कि का करे उधरवा लिए लू हमसे तब तोहरे लोग, जब टाइम पर दियक नाई रहत है, लेउक दाई तो कहे लू टाइम पर दई दियब। कवन ऐसन बात हो भौजी जौन दूर से नाई बतुआ सकत ही चबद गए उनसे? आ जाओ बहिनी, काहे दादा कान में घुसर के उनसे कहा, कौनो डर परी बा? अरे 500 रुपया हमसे उधार मांगत है मंगरू बाबू। हो देखो, ये तो उल्टे चाप चढ़ावत हैं। अरे मंगरू भैया, अगर इतना कह दिया भाई, तो क्या ना हमरे दतुला ननदियो, चाहे हमरे ललका देवरानी, पकड़ाइन दिया हम क्या लो दे दियो। बड़ी जुगाड़ी हो बड़की भौजी तू। हाँ तो भैया चुपाई मारे रहो, जैसे बहनवा मारी था मार लेवे दियो, कहो तार गोड़वा धैली। हम नाई समझी तो भौजी, जब इतना डेराइलू तो का कर उधार बढ़ी मांगैलू। अरे अच्छा रुका रहो, किलिया दौड़ावे दियो, दई देब तहार। हाँ, उहे फोन रिचार्ज करे करती लई लिहे रहन तोसे तो तू मारी पकड़ अड़ंगा ना दे हो। तो हम नाई समझ पाई था कौन सा तोहरे ऑफिस का फोन तोहरे फोने पावत है कि तहार तुरंत रिचार्ज होए के चाही। जे नौकरी चाकरी करत ही तेकर फोन हरदम रिचार्ज होए के चाही कि कब कहाँ से फोन आए, जे ईटिंग है, मीटिंग है या डिप्टी आए, कलेक्टर आए, एसडीएम आए। अरे हाँ भैया, ये तो सही बात है तू कहत हो। इतना तो नाई हमार फोन में कोनो जरूरी रहते रिचार्ज होए का, लेकिन भैया माफी दियो। आज अगर संझा भर में दे पाइब तो दे पाइब तहार उधरवा, नाई तो बाबू चुपाई मारे रहो 10 रोज और। काहे 10 रोजिया बाद इंतजाम हो जाई का? हे जीजी, कवन ऐसन सल्लाह घटा है जौन हम हुआ दतुला बहिनी ना सुन सकित? हाँ, मने घिसई बाऊ के यहाँ बियाह का गारी गावे जाए का तो पकड़ी बाई अम्मारा ना दे ही। आओ चली हो ललका भौजी, हमरे लोग गाय आवा जाए। अब भागो, अबहीं कहाँ दुल्हा बासी खाए जात है जौन गवासी हो। ओ नाउनी ठकुराइन काकी चल वाली नाई पोती है ना ते सौकियरे से विजय देव शुरू कर देनी। और मारे होशियारी के कह देनी दुल्हा बैठा है आंगन में बासी खाए जात है कि मने जल्दी पहुँच जाओ सब। ए हाँ, ई तो उनका पुरान आदत हुआ कि दुल्हा बैठे 2 घंटा बाद तो कह देनी बैठ चुका है। हाँ तब का चाहती यही लागे चलो चार ठो बराती मोहनी हार है, एकदम टाइम पर चलो। हे ललकी, 500 रुपया धरे होते तो दई देते, दई दी मंगरू भैया उधार मांगत है, देख कबो मांगता अंगता नाय बेचारू। गजब फंसाई है हमें, अब मंगरू कान ऐठा था ना उधार दिहे केहू क। आ जाओ जीजी, हम वैसे ढेलई से 500 रुपया उधार लेकर हन तो मोबाइल रिचार्ज करान हन, तू तो और। जा भौजी लोग, तोरे लोग के फोन रिचार्ज कराई इतना जरूरी आता है। यहाँ हम बिना फोनवे कराई था, भले दुई ठो चार ठो है, लेकिन तो कहूँ कह दो बातचीत करे तो कहूँ बातचीत नाई करी। अरे तो दतुला बहिनी, तोहरे नाई अमल है, हमरे लोग के अमल है दादा, हर हर बतुआए का तो बतुआवा जात है, हमारा रिचार्ज करावा जात है, करे ललकी। हाँ तब और का जीजी। अब जीजी उहै जान लेई कि ढलाई से उधार लेके 500 चली आ रहन, अभी उनका देना है, पाना जोरता तुहा देत। या लेव, ललकियो बहाना मार देस। लाओ दादा, दतुला बहिनी से कहि के देखी। अब दइ दी मंगरू का जे तो जीव काट कहाँ। हे बहिनी दतुला हे, हेहरिया ताको। अरे दादा, भौजैया हमसे मांगी। का भौजी? कही था बहिनी, तू ही धरे हो तो दियो ई। दइ देब तहार जुरतिन 10 रोज बाद। अब देखो ये बेचारू उधार मांगे यहाँ, कब्बो मुँह खोल के कहियो मांगे नाई हमसे। अगर आज इनके गरजिया थामे रहम तब कल का हमारो थाम लीहैं। गजब चूतिया हम बनाए जाइत है। ये हमार मोछ कौने काम का है? गिरावे प उतारू भई। जाओ भौजी, मने हम एको रुपया अपने भतारे से कहियो मांगे है जौन तुहें दइ दी? हो देखो दादा, चार पैसा तोहरे हाथ में नाई रहत। कौनो मने खरीद के बाजार से लाही मर्दवा का कि जरा कटक के रुपया मांगे? हमरे लगे चवन्नी नाई है, खाए पहिने के मिलत बा का रुपया? रुपया कमाए केतना शौक हो तो कौनो नौकरी चाकरी करित। बचपन मा पढ़े लिख लिहे होइत कि चार पैसा हाथे में रहे। हमसे भाई भौजी रुपया उपया उधार ना मांगो बा, हमरे नाई है। आ दादा, ये तो जान ठा का जवाब देही। अरे ललकी, हम मजबूर है कि झिनकू के बप्पा हमार मोबाइल नाई रिचार्ज करौता। कहा ला एक दुई महीना अतर के एक दाईं रिचार्ज कराए दिया करब। जब कान का वैलिडिटी बोले वराए लागत है तब जाके रिचार्ज करावा रे। अब तो दादा हमरे सूझत ना है कैसे अन्ना बेचारू का इनका कैसे मदद करी आखिर। अरे हे बड़की भौजी, तनिक तू हमरे ओर मुँह करो तो। अरे हमार मंगरू देवरू मान जाओ, हमें तो दादा डर लागत है कि अब तू हमें झार ना दियो सबके समनवा। लिहे हमार हिउ और लगावत हम्मे हिउ कि उधार मांगे आए हैं। मने मंगरू यस गिर गए कि गाँव के भौजाइन से उधार मांगे हो, सिवाय देवे क लेवे वाला ना आए हुआ। अरे हमारे भैया, यही नाते तो गाँव घड़ी मेहरारू तुमसे चार पैसा उधार मांगे ली, आज इज्जतिया राख दे, 10 रोज बाद दइ देबा जब गेहूं सरसों कुछ भी अच्छा होई। दादा तू तो कान पकड़वाए दिहो, ना देखा मोबाइल मोबाइल। काऊ देखा लियो मोबाइल हम तू? अरे भैया, वह एसडी कार्टून मूवी चैनलवा, वो नहीं का बिडवा बहुत मिठाला। अच्छा ठीक है तो भौजी, आज हम तुहें छोड़ दी था, काहे से उनके चैनल का फैन हमहूँ हई, लेकिन 10 रोज बाद, करेक्ट 10 रोज बाद हम आइबो, ना मिला तो देखो भाड़ा फुआर करब, तोहरे घर भर जनिहैं। नहीं हमारे भैया, ना देब तो कहो। हाँ तो ठीक है। जाई, तब घिसई बाबू के यहाँ गरिया गाय आई। आ तू तो औरो भौजी इतना डराए लागू, जान परे तहार हम मरद होई कि मेरे हमसे पूछत हूँ, जाती हूँ नहीं। दही जरू, उधार ले आई तो जान पड़ा था गौवा छोड़ के कहूँ भाग जाब। मुँह छुटिया रे चला रे। चलो हो नंदियो, का ताकत हो? अजे जे लागत है कोनो गंभीर बात रहा, इतना देर तक तू उनके लगे चपदी रही। अब तोरे बहू रहिया के वो खुसुर पुसुर आपन परेशानी हमसे गावत रहे। खुल के जोरे नाई कहत रहे तोहरे दुई जनिक नाते। कहत रहे भौजी दई दियो, दई दियो, नाई है, नाई है। हम कहन दादा दई दिया बाय। हर घड़ी तो उधार मांगा ना हम हिस। चलो अच्छा भौजी, नाई देर होई। हाँ दादा चलो, चलो रे ललकी, दखिनहियो बोला ले, जेठनियो उठनियो लइ ले। आ चलो जीजी, यहाँ से घुसुकबू तब तो कहूँ लइ ले अब। हाँ हाँ चलो दादा। देखियो, यही नाते दादा काट लिए, लेकिन केहू से उधार ना ले। अब हमरे जौन मेर का 500 रुपया करती मन के टसन होई गए, ना को रिचार्ज कराएन, हवाई फवाई लइके केहू से देख लिया करी तो वीडियो एचडी का। हाँ, जीव का नरक कइले। का हो दुल्हाराम, मने दादा एतना गारी पायो, एतना हेहर बेशरम कि नहिए उठ के भागत हो। इतना बलवान दुल्हा भी हमरे गाँव तक ना आया रहा। गारी गाओ तो उठ के सब डर के मारे भाग जाल करत रहे कि इतना कच्ची कच्ची गारी परत हलाओ भाग चली। गरिए से ती हमरे लोग भगाए देत रहन। अजी जी, ना दुल्हा समझ में आवत है ना सही वाला। कवन दुल्हवा हुआ, कौन सही वालवा? अरे मने एतना गाना दुल्हा दुल्हा सही वाला सही वाला कह के गाय डारियो, और दुल्हा और सही वाला मा फर्क नहीं पायू। मूड़े पर बोझ हम धरे हई, तो दुल्हवा केउ दूसर हुए? अब भैया री सही ना पड़ो, आजकल के जमाना में दुल्हा और सही वाला में फर्क नहीं मिलत है, जब दोनों जने मूड़े पे टोपी रहत है। औ का बोला दादा, मौर का बोझ नाई कह जात, कुल मौर हुए मूड़े पे दुल्हा धरे रहाला। अच्छा, ई बतावा जाए आप लोग कि यह गाँव का यह रीति है कि बासी खाए बैठो तो एक झुंड आगे मेहरारू बिटिया बैठा उठा गाँव गढ़ी और कच्ची कच्ची गारी गावे, जेका दिया का है नेग चार तेह देखातन है। हाँ, मने बताओ, घंटा भर से हमरे लोग यहीं बैठा है और केहू सार नाई देखाने कि कम से कम खड़ा होइके हैं आई के कुछ दई दिए तो हमरे लोग खाइब शुरू करी। अच्छा, आप लोग दुल्हवा का लागा जात है? दुल्हा तो पहचान में आई गए, और बिचौम जौन चुपाई मारे बैठा है बेचारू टी शर्टवा पहिने, वो तो मनो सही वालवा हुआ है। और आप दोनों जने का हो? हमरे दोनों जने लड़िकवा का जीजा होई, जीजा। हाँ, गोहूँ के साथे घुनौ पीस जात है। दुल्हो खाए बिना मरे तो जीजो सारे मारे। अरे तो अपन दिना भुलाए गयो आप लोग, आपो लोग ऐसे घंटा भर रिसियान रहा हुआ वो। अब बाबू खाए ले जाओ चुपाई मारी मारी बासी। हाँ, नाई तो गावत गावत ठकाए डारे हो हमरे लोग का बाबा जी का ठल्लू मिल जाई। खाइ ल्यो, खाइ ल्यो दुल्हा राम, खाइ ल्यो हे दुल्हा क जीजा लोग, अरे हे साहिबलऊ, खाइ ल्यो। ई तो अजब गजब यहाँ का रीति है, मेहरारू बैठी सिफारस कराए। हाँ, सही कहो, हमहू पहली बार ई कुल देखी था नौटंकी। लागत है कुल दलिद्दरा हैं, मेहरारू के सहारा लियत हैं, दिहे लिहे कुछ नहीं। हाँ, हाँ, सही कहो, यहाँ का नियम कानून कुछ ऐसा देखात है। हे 3:30 बजे, हे 3:30 बजे दुल्हे जरूर मिलना, 3:30 बजे। तनिक पुरियाओ सब जनी, अब जानत हो गरिया गाय भगिहैं। आ जाओ जीजी, कौने ओर से तू सोच लियो, मने कब से गावा जात हो, इतना बेशरम नाई भागे। अरे तो गावत रहो ना, गावत रहबू तो भगबे करिहैं, कचाई के जब कच्ची कच्ची परी अब। हे 3:30 बजे, हे 3:30 बजे दुल्हे जरूर मिलना, 3:30 बजे। अरे गड़िया भागे लाइन धई के, दुल्हे भागे अपन बहिन लई के, गड़िया धसी गए है जमीनी में, दुल्हा फंसी गइलिन सढ़ुआइनी से, 3:30 बजे। या 3:30 बजे दुल्हे जरूर मिलना, 3:30 बजे। डोले के नाई है हमरे लोग का, चाहे रात से भिन्नही होइ जाए, भिन्नही से रात होइ जाए। गाँव में देखी केतना गवैया ही, यहाँ के मर्दन का तो बोलाए नाई पावत ही कि जौन करार करे हैं तौन आग दिया। ये दादा, अरे दुल्हवा एकदम दलिद्दर है, है नहीं अम्मा? हाँ, जतना दलिद्दर होत है सोचल है आजे मिल जाए। आ गाओ हो भौजी और कच्ची कच्ची गारी तो तब डोलिहैं। कढ़ाओ तो जीजी, जोरदार। आ काओ जीजी कढ़ावा, कुल बड़ा घमंडी देखात हैं। झारे लियो घमंडवा, तनिका घरी में गाय का का करे खाए। झारो घमंड। अरे आया है बाराती घमंड कई के, घमंड कई के, मारो इन सालों को बंद कई के। हे, आए हैं बाराती घमंड कई के, घमंड कई कई, मारो इन सालन का बंद कई के। अरे बेदिया ले आए हैं उहौ पुराना, उहौ पुराना, पहिनी चौबन्नी तो हँसी जबाना, हँसी जबाना, हरवा ना लाए पसंद कई के, पसंद कई कई, मारो यह सालन का बंद कई के। है यार, आया है बाराती घमंड कई का, घमंड कई का, मारो यह सालन का बंद कई का। का हो साढ़ू, लागत है बाऊ, लास्ट गाना हुआ का? बानी का मारो जावा जाई। हाँ, हाँ बाऊ, कहूँ कहूँ होत है, ढेर बरुआर बराती बासी खात के अगर रिसियाने दुल्हा के साथे, तो बानी का मारा जात है। थोरेक देर और मस्करी मारो, जौने हमरे लोग का सरवा सार खुश रहे कि जिजवे साथ देत हैं बैठा हैं। ओकरे बाद जैसे जान्यो कि अब कोठरी ओठरी में बंद के मारे के पिलान बनत है, पीछे से घुसुक लिया जाए, कूच उठाए सार, उहे करही खाए। अरे कंगन जो लायो है, ऊ हऊ पुराना, ऊ हऊ पुराना। पहिनी जो दुलहिन तो हँसी जमाना, हँसी जमाना। अरे हरवा ना लायो पसंद, हरवा नाई। ए, भौजी लोग का? अरे झुमका ना लायो पसंद कई के, पसंद कई के, मारो यह सालन का बंद कई के। बीचों में एक टका भुला गए रहन। हे बहिनी, दतुला ननदियो, तू रहे दो दादा पूरी आवे का। तू बीचे बीचे में छोड़ देती, मजा किरकिरा हो जाता है। हाँ, न जाने केवन ना दोहराओ, कहिए तो दोहरावे लागल ही दाची हर के। अरे लहंगा लई आयो है, ऊ हऊ पुराना, ऊ हऊ पुराना। पहिनी जो दुलहिन तो हँसी जमाना, हँसी जमाना। अरे चुनरी ना लायो पसंद कई का, पसंद कई का, राम दे मारो यह सालन का बंद कई के। हाँ गौ किर मारो यह सालन का बंद कई के। अरे दुल्हा राम, एक पुड़ी जुठार दो दादा, होई जा बसिया खाए के सुबह। हमरे लोग मने गावत गावत थक गए, तू बैठे बैठे नाई थक्यो? थकेन, थकेन, तोहरे इहाँ के नियम कानून हमार आँख लाल कई दिहिस। तो बाबू, नियम कानून है का बड़ा सख्त है। अगर दुल्हा ढेर घड़ी भर रिसियाने, तो बलठिया लाठी आके ठाढ़ होई, और ऊपर से पुलिस केसो होई कि बासी खात का इतना देर तक रिसियाने। अबहीं हमरे नैहरे का नियम कानून नाई जानत हो। 1 घंटा से अगर 1.5 घंटा दुल्हा रिसियाने तो लेह लाठी, लेह लाठी। बाप रे बाप, कहाँ फंस गए, कौने गाँव बियाह ता होई गए। अरे नाही, नाही, रहे दो, रहे दो, लाठी वाठी काम नाही है, हमरे लोग भाग जाइत है वैसे। अरे तू काहे उठी भागे, तुहैं पाप लगे दैया। देखियो, हाँ, कितना बढ़िया दवाई कइ दिया गा। हमरे लोग के यहाँ के नियम बहुत बढ़िया है भैया लोग, बहिनी लोग। ऐसा करे चाहे ललचहन के साथे जौन ढेर घड़ी तक रिसिया बासी ना खाए। हाँ, बहुत बढ़िया नियम कानून हमरे यहाँ खाए। और बहिन बिटिया के रक्षा में हमरे लोग गाय के खदेर देल करी थे। पढ़ लिख के कमाई के नाई ढीढ़ा भर पावत हैं कि नौकरी चाकरी करे, दहेजो के पैसो ढीढ़वा भरी। ऐसे आपो लोग दवाई हेरे रहो जो ढेर घड़ी रिसिया। मजा आइगा, भागे कुल। हाँ।